सभी दर्शकों को हमारे तरफ से भैया होली की हार्दिक शुभकामना। सब जने खूब बढ़िया से होली खेला। हमारे सारे साथियों की तरफ से आप सभी दर्शकों को हार्दिक शुभकामनाएं। रंगों के त्योहार में रंगों के साथ मिलकर आप खूब होली खेलें। सारी व्यवस्था तो होइ गई है, तो बंद है, एहमा केहू रहबे नहीं करत जानो। पूरा बंदे है। अच्छा, हुआँ मड़हवा में बैठा होइहैं। यार, होली आए, कुछ न कुछ तो बनवाइन होइहैं। आजे गोझिया उझिया तैयारे हुई, हमें लागत है। देखी तो, गोझिया उझिया बनी हुई है आज। हाँ भाई। तिलकवा अच्छे जले के चाहिए, हैं? हाँ। जो बढ़िया है, सबको बटोर के, हाँ, हाँ। सबके साथ के, हाँ। उनसे आवा जाए। अच्छा, लागे के चाहिए। लागे के चाहिए। हाँ, हाँ, हाँ। वाह, देखा तोरे काका आई गए। जान ले गति है। अब जान ले गति, अब मैं देखा खाइन कुछ। अरे भाई। जुगाड़े में है ये। काका, राम राम। अरे काका, राम राम, राम राम, काका, आवा, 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 राम राम, आवा, बैठा। अरे, हाँ, तो सब जने, अरे, बड़ी खुशी भई, सब जने इकट्ठे मिल गया भाई। हाँ, बैठा, बैठा, काका, बैठा, बैठा, बैठा। सब जने इकट्ठे। आवा, आवा, अरे, बैठे तो ही, तू बैठा रहा, बैठा रहा भैया। और काका ठीक ठाक रहा? बहुत अच्छी, अच्छी बात है। अरे, हम कहिन कि अब ध्यान रंग आए, हाँ, हाँ। अब आज होलिका दहन आए। हाँ, हाँ, हाँ। तो भाई, गोझा ओझा तो अब बने हुए सब। अच्छा। वही खाए। खाए। वही पेट में। अरे नहीं, नहीं भाई। अरे, वो का तू अरे, हम कहीं रंगा तो जो ना है भाई, खेले जात है, लेकिन अभी हम आए के पहुँच के जो ना है पहले से। काका, तोहरे लगे सब भरा पूरा रहा थे, तबो काम नहीं काका। आदतिया भाई। आदतिया सब काका। आदतिया से वही गुरुजी। हाँ। हाँ, आदतिया से परेशान। नहीं, आदतिया तो हमार नीक है ये। अरे बिल्कुल, मुँह ना फैलावा। नीक है, मगर ही एक आदत काका तो है जो। मांग, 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 मांग। मांग, मांग। अबे नेउरहवा कहत रहा। त कहे है ये? नेउरहवा कहत रहा। उ जौन है, उ बुधना के भयवा कहत रहा। सब खिया ये, सब खिया यही। ना, फोन आवत है। कोनो फिर कहूँ सेट करे होइहैं। आजो जुगाड़ ये। वही हवा, वही जुगाड़वा वाला फोनवा है। उनका होली दीपावली से ना मतलब है। हेलो, हाँ भैया, नहीं, नहीं, आवत ही की। आवत ही, आवत ही। हाँ, हाँ, बनवाए, हाँ। हाँ, काका। बनवाए, हाँ, का बना है? वाह। हाँ, काका। अच्छा, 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 कचौड़ियो है। इनसे जरा धारा अच्छा बताइए। रंग भाई, भाई। अच्छा, हाँ। इनसे पूछ लेते हैं, ये एनहु किया कहूँ परोजन पारा कुछ खवाई दिए हैं। काका, हम तो कबो होली में खवाए? हम तो नहीं जानते। काहे? अब बतावा, कौन खवाया कबो? पिछली बार अबे जो न है, बाबा तेरही कहे रहे हैं, सब जने आए हैं। हम देखे हैं। बाबा खत्म भए, तेरहिया को से भए, भगवान जाने। काका। मुँह वही खोलवावा था। हाँ। सब होलिका, होलिका लाग गा। हाँ, वही सब होलिका वाली बतिया करा, तू तो केवल वही खाए। खाए वाली नहीं, हम अबही देख के आवत ही भाई, हाँ, कि हुआँ जो ना लकड़ी कंडा हमें दिखान ना है। हाँ, हाँ। तो कहाँ से दिखाए, कहूँ कुछ देते ना है ना। देते ना है ना। वही जहाँ जा मांगे, जो ना कहत नाही हमरे ना हम तो सोचे अच्छा, क्या वो धरे है, ले जाए के धरते ना। हम तो सोचे, हम अपने हम तो सोचे काके से कही बतिया। अबे कहीं हमरे है ये ना। हाँ, पूछा इनसे। हम तो सोचे लकड़िया उकड़िया कह दिया, नहीं, पेड़वा जौन हा धरा है, लाग खड़ा है। भैया सुना, हमार बतियो तो सुन ले जाए का। जने सब जने अपने अपन जो ना है, अच्छा, बताओ। नहीं, हम तो काका बड़ा सुन, बड़ा थोड़ा सुन पे भाई। हमरो कुछ सुना। हाँ। बोला। अब जो है, कौनो जतन से सिलेंडर फिलेंडर पे खाए पिए के बन जात। लकड़ी है कहाँ बताओ? तू एक दाई कहा तो तोरे एक लकड़िया हम उठवाए ला। हमरे ही एक लकड़ी है। बस वो है, अंदर ये कटवाए, कटवाए के ठीक इतनी बड़ी ना छोड़ते, अंदरवा धरा ले। तो भाई दे। हाँ, हाँ, हाँ। नहीं, अब तुहूँ जो न है, नहीं, दू जने के वक्त ही माई हम कहत है गुरुजी, 100 दुश्मन मिले, यस पटीदार दलिद्र न मिले। दुश्मन मिले। हाँ। दलिद्र ही है। तब वही है ये है तू। का खवाई दे है? रोजे खाता है मांग मांग। अबे तो कहिया आ रहे हमरे घर बैठा रहा, खवाए नहीं ना, अबे चाय पानी करा का? कहा करा, चाय बने, पकौड़ी बनी रही, पकौड़ो बना रहा। देखा काका हरदम खाइन के जुगाड़ तो बनावत रहत। हाँ, हाँ। जब देखी थे खाइन के जुगाड़ में बस, बस। हर जगह जगह। अरे भाई, परे परोजने जो ना है, ते उहारे। सही कहा था काका। अब ना खाओ तो त्योहार ना मतलब। नहीं मतलब। अपनो तरफ से कह देवत। ये सबेरवा अपने घर निकल जाते हैं। भाई, प्रेम व्यवहार आए, सब बनाए ही, सब जने पूछे थे तो आई थी, का जबरदस्ती है। चहिया पनिया पिया उठी चली गए, नहीं देखते हैं, बहुत जने ना पहुंचे। चहिया बनिया है? ना है, कुछ ना है ना, सब खत्म है, दूध है ना है ना। अरे कुछ है नहीं है। हाँ। कुछ भाई। अब भाई, ये तरह से झूरे तो ना जाबे हम। झूरे न ते भाई, तुका हम बिदाई दी थी। कल है होलिया ना? हाँ। कल कुछ कल सवेरे आया, आज होलिया ना, अब आज चला जाते हैं। ओझा ओझा आज ना बना है। नहीं, आज कुछ ना बना है। होलिया अब हमरे सब होलिका, जौन कुछ हो तो कसम होलिका की बात करते हैं, हमरे सब तू आए केवल खाए, खाए, धय खाए, का जिनी कहता ना, तुमका वही केवल खाए, पेटवे से मतलब है बस। अब वह ये है, देहिए में का बहुत ना लागत है। वहू ना लागत है। और का, काका के एकदम देखत है, आज खाए ना, ना। हाँ, तो हम जानते हैं। ठीक है काका, भियान तो का, तोहार इंतजाम हम करब। का का बनवाए है? अब जौन जौन बने तो खाए को मिले, अब का का बताए जी, का का बना है? नौता नौता हो तो चाहे जौन मिले, का बताए जी, तो का बनवाए ही? अब देखा, अब कहिए कि हम सवेरे ना पाओ, सवेरे का वो जुगाड़ बनाए होंगे। बनाए होंगे। मतलब कुछ बतला लेता है, मैं तनी कम सुनाई पड़त है। तो सामने तो बैठा है, का बतला? बोलता है, उसका सुना था। खाए वाली चीजें सुनाई जाता और कुछ ना सुनाई। हाँ, हाँ, खाबे, का खाई? हाँ, वो देखा। हमारो सुन ले, जब कई दिन जाता तो तोहार सेवा जो ना है, कल होए। होए। हाँ। और का? अच्छा। हाँ। अरे वाह। तो अब चला जाते हैं, अब अरे चाहिए पिया दे जाते हैं। अब कल सवेरे जो होए, होए का? आज कुछ ना होए। आज हम लोग होलिका की बात करते रहे, अब आज होलिका वाला बात करते हैं। चले का है, लकड़ियों तक ना दे भैया। और कहूँ बात करें, इनका खवाए दे बस। अरे एक गिलास सादा पानी पिया दिया यार। पानी मंगा ली, पी ले और चला जाए अब। बिहान सवेरे पहले दिखाया। हाँ, पानी मंगा ली। लाओ, रमई हो, पानी ले आवा। हमारे है। ले आओ भैया, भैया ले आवा। अब जान लिया कि आज पहला दिन है कि पानी हमें छूछे पिए के मिला है भाई। अरे मिले, कल के तैयारियां है ना, मिले। कल आया, जितना खा सक्या उतना तोका धई दे, ठूस ठूस के खाया। हाँ। अरे पनीरिया लेकिन बनवाया जरूर। अरे पनीरिया, बना रहे तो मशरूमवा, सब कुछ बनवाबे। हाँ। दही झल्ला, हाँ। ये सब बनवाए धरे रहबे, खूब आया, खूब ठूस ठूस के खाया। तो पक्का, पक्की बात। हाँ, पक्की बात है, जो रहे सब कुछ मिले। ई जबान देत है। अरे जबान ना देते, कहा तो ये अब का, अब चली हनुमानगढ़ी में कसम खाई। तो खाए के ताई देखता कितना कसम खाई कि जाई तो का जौन हम खूब खाई तो देहे काका। काका, का बताई, बतियो तू नहीं विश्वास करते, अरे मोरे काका। अरे भाई, बिहान रंग संग अरे तू बगलिए के तो है, तो तोहरे पर विश्वास तो करबे का है, काका? भाई, विश्वास तो करे के पड़े। अच्छा। हाँ। तो इत्मीनान रही। हाँ, इत्मीनान रहा। तो ठीक है, बिहान फिर पक्का से, यानी? हाँ, बिल्कुल पक्का, काका, पक्का, पक्का। अब एका तुहू सब जने सुन लिया कि ये सब जने कहा था बिहान खवावे का। और भाई, अब बता देते हैं ना। हाँ, हाँ, बता दिया भाई, सबका बता दिया। अरे, इनसे बता दिया और दो चार लोग बता दिया। सभी दर्शकों को हमारे तरफ से भैया होली की हार्दिक शुभकामना। सब जने खूब बढ़िया से होली खेला। हमारे सारे साथियों की तरफ से आप सभी दर्शकों को हार्दिक शुभकामनाएं। रंगों के त्योहार में रंगों के साथ मिलकर आप खूब होली खेलें। देखा है, आप सबका एक बात और बताई कि रंग के त्योहार बार एक साल में एक बार आवत है, मगर एका आप सब जानते काहे बरे आवत है? एकरे बरे आवत है कि सद्भाव के, प्रेम के, भाईचारा के एक प्रतीक आटे। प्रेम से खेला और ऐसा कार्य न करा कि जैसे केहू का आपत्ति हुए। और कपड़ा फाड़ दिया, केहू का लुगा फाड़ दिया, केहू कुछ फाड़ दिया, केहू बहनी बिटिया पर रंग छोड़ दिया, केहू के आँख रंग छोड़ दिया, ई सब न करा। जबरदस्ती वाला। अगर जबरदस्ती वाला काम न करा। रंग बड़े प्रेम से खेला और तिलक लगाए के, अबीर लगाए के, बड़े, बड़ा हुए तो उनके पैर छू लिया और छोट हुए तो उनका आशीर्वाद दे दिया। हाँ। एकरे साथे। और एक चीज। हाँ भैया। बहुत सोशल मीडिया पे दुष्प्रचार होता है, हाँ, हाँ। वह पे ध्यान न दे जाए। न दे जाए। हाँ, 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 कुछ अराजक तत्व है ऐसा कि जो ना है वो लड़ाई करा सकते हैं, बिल्कुल, बिल्कुल, लेकिन उन सब भूल भाल के। अरे भाई, वो तो जगह जगह घूम रहे हैं यही चक्कर में ना कि बवाल हो, दंगा फसाद हो। बिल्कुल, बिल्कुल सही है। ये लिए भाईचारा के प्रेम के साथ आप सब एका होली मनावे, हमारी हार्दिक शुभकामना है। धन्यवाद, साधुवाद। अब कल फिर से एक बार हम होली के माहौल के साथ आप सबसे रूबरू होबे, हाँ, आप सबके बीच में वीडियो के साथ होबे। तब तक के लिए हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब करा और अपन प्यार आशीर्वाद प्यार और आशीर्वाद बनाए रहा। ये अवधी लंठ कॉमेडी चाहत है। धन्यवाद। जय राम जी। जय राम। जय अवधी।